चला हो बनवारी बेटवा, परचरवा करक था, निखरा राजू। अरे यार छेदी काका, आवे तो दिया सुखवा का। गा बाटे सुखवा गाड़ी बुक करे, आवे दिया, फिर चला जाए आराम से गाड़ी बैठ के। का पैदरे थोड़ा प्रचार करे के हो जाए। ए, बड़ी देर करत बा ई सार सुखवा, पता नहीं कहाँ रहि गा। देखिया बेटवा, नाहीं तो सार पियक्कड़ है, कहूँ दारू वारू पी के परा होए और तू हियाँ अगोरत हवा का गाड़ी लेके आवे। अरे छेदी काका, सुखा पूरे इलेक्शन में अब दारू ना पिए जाने, ओका कसम खवाए है ओकरे मेहरारू के। काफी टाइम होइगा, बस अउते होए। हमारे देहे होते पैसा तो तोहार बोलेरो बुक करवाए देइत, वह राम खिलावन वाली। ए चला छेदी काका, बहुत काम बा राजू, खाली गाड़िए ना बुक करे के बा, पूरे इलेक्शन में कामे काम रहे, सब जने अपने जिम्मेदारी से काम करत जाया। जाने छेदी काका, कौनी खान अब की विधायक बने के बा, अब की चुनौवा जीते के बा, चाहे जितना पैसा लाग जाए। अरे बेटवा, तू चिंता ना करा राजू, अब की इलेक्शनवा तुहिन जीतबा, अब की विधायक बनब तोहार तय बा। अरे छेदी काका, तोहरे मुंह के बात एकदम सच हो जाए बस। जाने छेदी काका, अब की विधायक अगर बन जाब ना तो तुमका हम आपन बनाउब चमचा। अरे मतलब का कहते, पीए, पीए। तू वो सुखे, दोनों जने हमार पीए रहबा। अरे चाहे पीए बनाए चाहे टीए भैया, रुपयवा चाही हमें बस। लाहो बनवारी भैया, गाड़िया ले आयन। अबे सारे, कहाँ चला गा रहिस गाड़ी बुक करे? बड़ी देर लगाए दिहिस। अरे भैया, ये शायद गाड़ी ना मिलती है, कुल बुक होइ गया है पहिले से। बड़ी देर हेरे के बाद एक ठी गाड़ी मिली बढ़िया। ए, बहुत बढ़िया क्या सुखी बेटा, बहुत बढ़िया। लेकिन भैया, एक ठी बात ही बा, एगो पैसा ज्यादा लागे बुकिंग किया जाने। अरे बेटवा, पैसा चिंता ना करा, 100-50 ज्यादा लागे तो लागे दिया, कौन दिक्कत बा? 100-50 ना ज्यादा लागबा भैया, 15,500 रुपया बा एक दिन के बुकिंग। का? अबे सारे सुखवा, कौन गाड़ी बुक करे है कि 15,500 रुपया एक दिन के ले? सारे तो चार चक्का गाड़ी बुक करे गए रहे कि ट्रेन उरेन बुक करके आए हैं? अरे भैया, वो महंगी गाड़ी बुक भय बा, BMW जेका कहा थे। अरे सारे सुखऊ, BMW book करके आए हैं। अरे बोलेरो ओलेरो ना मिली? अरे सारे सुखा, कौनो सस्ती गाड़ी ना बुक कर पाए, BMW सारे बुक करके लाए हैं। का करी भैया, जब मिलती ना रही कौनो गाड़ी, खाली ना है शायद। एक तो इलेक्शन के टाइम चलत बा और ऊपर से लगना एहम शुरू होइ गए बा, एक गाड़ी मिलत ना है हेरे। अरे सारे, BMW जब प्रचार करे जावा जाए तो सारे कुल रुपया यही किरावा भाड़ा में लाग जाए। अरे सारे, अबहीं बहुत चीज देखे के बा, ऐसे ना चुनाव जीत जावा जात। अरे वो मुर्गा सम्मा अबहीं पैसा लागे। सारे सुखवा हिसाब से काम करता है। अब भैया, जवन हमरे समझ में आए हम करेन, का करी अब। अरे बनवारी बेटवा, छोड़ा, बुक कैले है बा गाड़िया तो आज की ताए रह दिया। ला BMW से प्रचार करा जाए, ओके अलग भौकाल रहे हो। अरे छेदी काका, भौकाल का रहे, जनता यहाँ जाने कि सब यहाँ पैसा है फ्रॉड वाला, सब वह लूट लूट यहाँ गाड़ी खरीद ले हैं BMW। अरे नाही बेटवा, यस बात ना है, गाँव वाले समझदार हैं, सब जानत है तुहें। कबे और सामान सब ले है, अनाउंस करे वाला हरनवा जो रहत है। हाँ भैया, हाँ, वो कल है, वहीं रखे गाड़ी में। चला हो बनवारी बेटवा, अब ज्यादा लेट ना करा जाने। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला निकला जाए। हाँ, चला चुलबुला पप्पा, चला प्रचार करे, हमरे सब चलत हई। अरे ये देखा मोटका, भौजी चलती है प्रचार करे। अरे भौजी, तू तो एकदम नेताइन लागत यह, नेताइन। अरे भैया, नेताइन तो बनिन जाब, चुलबुला पप्पा चुनाव जीते दियो करे बाद तो नेताइन बनिन जाब। चला चला चुलबुला पप्पा, का लखत हा? कहाँ तोहरे सब निखरी है नेताइन बनी? अरे जीजा, हमरे सब चला जाए तोहर प्रचारवा करे। हाँ, हाँ, बनवारी बेटा, मेहरारू को ले लिए जाने, मेहरारू रही है तो मेहरारू से वोट मांगी है, अपने सब मनसेधू मांगा जाए। ए छेदी काका, कहाँ गाड़िया में ज्यादा जगह बाय? अपने सबसे जगह न खाली रहे, कहाँ बैठावा जाए इन्हन का? चला चुलबुला पप्पा, हमरे सबने मेहरारून से वोट मांगा जाए, या तो सब मनसेधू से मांगिया। अरे मेहरारून का बात बात में फंसाए कि नहीं, उसको नोटवा ले लिया जाए। हाँ ठीक है मोटकी, सही बतिया कहत है, लेकिन यस करना, तोहरे सब अलग गोल बनाए लिया, मेहरारू वाली गोल अलग रहे, मनसेधू वाले अलग। अरे भैया, काहे अलग करता है भौजी का? अरे सथवा में लइ चलत्या। ए सारे सुखा, चुप्पे रहे, सारे नहीं मार बेला, सारे बाहरी जाए पर बा। सारे गाड़ी में जगह मिले, हैं? इतना मनई है अपने सब। हाँ भैया, गाड़िया में तो जगह यहाँ ना रहे। हाँ भौजी, तोहरे सब यस करा, अलग गोल बनाए लिया मेहरारू वाली। हाँ चुलबुला माई, गाँव के और दो चार मेहरारू बुलाए ले, इकट्ठा कर और ले चल प्रचार करवाओ। बढ़िया नीक के कह दे, वोट मांगी है। गाँव के जौन बूढ़ पुरनिया रहे, पहिले जाते भरे में उनके गोड़े गिर जाए। से कसम खवाए लिहा कि वोट हमहिन का दे, तब जा गोड़ छोड़त जाया। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा, ई बढ़िया बात बताया तुम तो। हाँ दीदी, एक दाई कसम खवाए दिए जाए ना, किरिया धराए दिए जाए ना, तो वोटवा अपने जीजे के देइहे। हाँ, हाँ बहिनी, सही कहत बाटिस। अच्छा चुलबुला माई, देर ना कर, जा, जा, निकरता है, तो सब निकर जा, मेहरारू बुला ले गाँव के और थोड़ा पैसा ले ले, दो चार गड्डी, मेहरारून का कुछ खवाए पियाए दे राही में। हाँ, हाँ, ठीक है, चुलबुला पप्पा, हमें सब जात है फिर, आए। हाँ, हाँ, जा, फट से जा, तनी बढ़िया से प्रचार करत जाया। ठीक है जीजा, ठीक है। चला बनवारी भैया, फिर निकरा जाए अपने सब। हाँ, हाँ, चला निकरा जाए अपने सब। अब भैया हो, तब तक तो सब एक काम करा, वीडियो का लाइक कर दिया जाए और शेयर कर दिया जाए भैया। ये भैया नवा दर्शक हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ, नीचे ललकी बटन दबाई के करिया कर दिया जाए भैया। अरे बनवारी पाड़े, जय राम पाड़े, आ जय राम। जय राम, जय राम। और बनवारी, ए साइड खाली है का? अरे सुखे, छेदी काका, तू यहाँ का ही? तोहरे सबका लागत है कौनो काम ना ए साइड। लागत है बेरोजगार बैठा तोहरे सब ए साइड। अरे नाही नेताजी, यस बात नाही ना। ए टकलू, पहले काम बतावा, कौन काम बा? अरे बेटवा, इलेक्शन के टाइम चलत बा, कौन काम रहे? चला प्रचार करवावा हमार। चल बे सुखा, तहूँ चल। चला हो छेदी काका, तहूँ प्रचार करवावा, पैसा दिया पेल के। पैसा डबल मिलत बा ए साइड, और मुर्गा दारू फ्री बा। अरे टकलू, भाग जा हियाँ सारे, हमार मनई काटत हा। आज के बाद बनवारी केहू प्रचार करे ना जइहें। हम अबकी खुदे लड़त हई सारे विधायकी। का कहत हा? विधायकी लड़त हा तू? भाई, 2 दिन पहले हमार प्रचार करत रहा, अब कहता विधायकी लड़त हई। बनवारी, मुँह देखे आपन, विधायकी लड़े चला हा। अरे रुपया लागत है, रुपया चुनाव मा। चुनाव ऐसे ना जीत जात मनई। ए, तो सारे टकलू, हमहू व्यवस्था कैले है पैसा के। खेत बारी बेच के पूरा व्यवस्था करे है, अबकी सारे इलेक्शन हमहीं जीतब। हाँ? हाँ नेताजी, अबकी बनवारी भैया लड़त हैं इलेक्शन, हमरे सब प्रचार करा जाए इनके वारी से। हाँ, अबकी बनवारी पाड़े के जितावा जाए, हमरे सब विधायक बनावा जाए। अरे छेदी काका, तोहरे सब राजू चूतिया ना बना जाने। आ केतना रुपया देंगे बनवारी तोहरे सबका, बतावा? कै रुपया दिए तहे प्रचार करवाई? बनवारी भैया तो 500 रुपया दिए तहे, ऊपर से दारू मुर्गा फ्री बा। का सारे खाली 500 रुपया ली रे? अरे सारे हमरे वारी से प्रचार कर, 500 के डबल मिले, 1000 रुपया दिहाड़ी, ऊपर से दारू मुर्गा फ्री। का? 1000 रुपया, ऊपर से दारू मुर्गा फ्री, पूरा हो नेताजी। अरे नेताजी, तब तो हमहू तोहरे वारी से प्रचार करब, तोहरे प्रचार करब। हमहू तोहरे वारी से रहब टकलू नेता। ए यार छेदी काका, अबे सुखा सारे वहरिया कहाँ चला गए इस टाइम? ए तोन्हन तो हमार दायां और बायां हाथ हुआ। अरे सारे तोन्हन ना रहवा तो सारे कैसे चुनाव जीतब हम? अरे बेटवा, हाथ गोड़ का तेल लेवे, जहाँ पैसवा ज्यादा मिले, हमरे सब वही वारी रहा जाए। अब बतावा बनवारी। 1001 रुपया हम दियब, और ऊपर से दारू मुर्गा फ्री। अरे तो बेटवा, हम तोहरे वारी से रहब। हाँ भैया, हमहू रहब तोहरे वारी से तो। बनवारी भैया, हमहू आई। बनवारी पाड़े जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अब बतावा सारे टकलू। अरे, ई तो बनवरिया सार अपनो मनैया खींच लीस हो। रेटवा और बढ़ाई का हो पिए? अरे नाही नेताजी, अब रेट वेट ना बढ़ावा, नाही जौन गहना गुरिया अपने मेहरारू बेच के लड़त है इलेक्शन ना, वह बिला जावे तो बहुत मारे तोहार मेहरारू हो। चला निकरा हियाँ से, दूसर मनई हेरा जाए। हाँ, हाँ, चला, चला हो। अरे कहाँ जात हा सारे टकलू? अरे वो चुनाव लड़बा तू, घंटा वोट मिल जाए तुम्हें, बाकी विधायक तो हमहिन बनब। बनवारी भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा चला सारे, हियाँ खोपड़िया में ना नारा लगावा, चला पहले प्रचार करे चला। हाँ चला बेटा चला।